अरे का भय, काहे रोवत ही बे? सत्यार रहेन तो सोचेन कि थोड़ेक रोई ली। रहि गयो जस भगवान बनाइन। बड़के बप्पा, हमरे मम्मी और हमरे पापा बड़े परेशान रहत हैं आजकल। तो हम ऊपर वाले से प्रार्थना किहन कि हे भगवान, हमरे घर वालन के तकलीफ दूर कइ दियो। ठीकै किहे यार। ठीक नहीं, घंटा किहन। ओकरे बाद जौन मेर चढ़ा बुखार हरहरौआ 103 डिग्री, मरे से बचे हन, मरे से हम। एकर मतलब सबके समस्या और सबके तकलीफ के जड़ तहीं हस। कहि ल्यो बड़के बप्पा, कहि ल्यो, भगवान कहुआवत हैं तब कहत हो तू, नाई तो जाको राखे साइयाँ, मार सके न कोय। अरे अबहीं तक खाली मनइये हमसे जरत रहे, अब भगवानो जरे लागे। यही लिए हम्मे रची दिहिन ही ऐसे कि जैसे हम्मे ठेका पर बनवाइन ही। हे बनवारी भइया, जनरथा बसा कै बजे आवत है हो? काहे, वही से कचरि के मरबे हो का? मने बस खाली कचरि के मरे खत्ती बना है का? उ तो तू ही जानो, काहे सेती कि वैज्ञानिक तू ढेर बनत हो। अपना तो घूमे के नसीब नाई होई कहूँ, हम जाबे रहेन लखनऊ घूमे। आगे नाथ न पीछे पगहा, तो तू घूमबे करबो यहर वहर। काहे उल्टा बोलत हो बड़के बप्पा? सभे आपन आपन नसीब लइके पैदा भा है यह धरती पा। जनते नाई कलुआ, यनके नाम बनवारी नाई, बवाली रखे के रहा। हरदम बवाल किहे रहत हैं यार। कलिया गए रहे बार कटावे, नउआ पूछिस बार काटे क है का? तो यह कहत हैं नाही, बढ़ावे क रहा। मने कवन गलत कहेन हम? जौन तोहरे बस का है उहे करो ना। वह काटिन तो सकत हैं, वह छोट कइ सकत हैं कि बढ़ायु सकत हैं हो, कि वह बड़ो कइ पइहैं? बताओ तनी हम्मे ई। सहिए कहो बड़के बप्पा। ये जवन है तौन तो हइये है, और जवन कसर रहत है वका कलुआ पूरा करे रहत है। कायदे में बोलेउ सुखे, नैया का हाथ मारे 12 घुमड़ैया खाबो। का हो, ऊपरे चढ़ाई देबो का? अरे तब बगल नाय होई पौतेव। ई बताओ, तुलसीपुर जाए के रहा हम्मे। तब जातेव नहीं, पकड़े के है तुहैं? अरे यार, हम पूछित है, ई सड़क कहाँ जात है? भइया, 30 साल से हम देखित हन, ई सड़क यहीं है, कहूँ नाई जात है। तू यार, यनके चक्कर में ना परो, हमार बात सुनो, ऐसे सीधे जाओ, सीधे एकदम, कहूँ मुड़ेव ना, रास्ता में परी गौरा, वकरे बाद तीन चार मोड़ परी, घूम घाम के पहुँच जायो तुलसीपुर। ई है भट्ठ गवार। और यह है बहुत बड़ा ज्ञानी। मने दुइये ठू मोड़ पड़त है, दाएं और बाएं, और हे देखो चार छह ठू मोड़ बताए खड़ा है। वैसे कहाँ जाए क है तुहैं काका? काका नहीं बोलो यार, भैया बोलो। वैसे भी अभी हमारा उम्र क्या है? दढ़िया तो तोहार झरि गए है। जो पैसे वाले होते हैं उनके पास दाढ़ी नहीं होता है। ई कौन बात हुए यार? वैसे तुहैं जाए कहाँ है? वैसे तुलसीपुर के पहले एक भुसैलवा पड़ता है, जहाँ बसा वसा डूब गई थी, वहीं गांव में हमको जाना है। वैसे यार, तुहैं पूछे कौन जरूरत है? जहाँ पानी ढेर देख्यो कुंड गतिन, वहीं रुक जाओ, जानो वह हुए। तू यार इंसान हम्मे सही नाई लागत हो। बिल्कुल सही पहिचान्यो भइया। एक जने और गए रहे वहीं। अच्छा, तब? आज तक वह लौट के आए नाई दोबारा। आय, ई काव कहत हो भइया, का भवा रहा? अरे यार, उनके वहीं घर दुआर रहा, उनके कौनो काम नाई लागा तो नाई आए। तुम्हारी क्यों इतना फट रही है? हम तो कही मरि गए ये भइया, कुछ देर और यहाँ हम रुका रहब तो पागल होइ जाब भइया तोहरे चलती। कलुआ लाओ, हमहू स्टिंगिया पी ली रे। अरे ललका काकी, हमहीं भरे के नाई है। अरे दई दे यार ललका, तू तो आज एकदम आलू चाप लागत हियो। अरे चुप रहतेव यार, तुहू कोढ़ियाए के नाई डेरातेव। अरे वही शादीशुदा ही यार। तो हमहीं कवन कंवारा है यार, तो चुप रहो सारे हरामखोर। मने हमहू तो शादीशुदा हई। भौजी अगर जान पाइन ना, तो तू चिल्लाबो जैसे पड़वा। यतना हल्क्यो में ना लिहे तय हम्मे। तोहार नाम है सुरमा भोपाली और वजन है 25 किलो। भौजी के सामने तोहरे बोली नाई निकरत है, एकदम भीगी बिल्ली बना रहत हो। बड़े जने, तोहार ई आदत नीक नाई लागत है हम्मे। तुहें और अपने बूढ़ा का देखित हन तो हमार खून सुखाई जात है। ई काहे यार, ठीक है तो हई वो। मने हम्मे कहत ही बुढ़िया कि जौन है जींस पर बिंदी लगावा करो। मने बताओ तोहरे, केउ जींस पहिने हो, केउ बिंदी लगाई? अरे जींसिया पा नाही, मथवा पा लगावे कहत होइहैं। ठीक है, ठीक है बड़े जने, ज्यादा ज्ञानी ना बनो। आए रहन वरहन लइके। वरहन? केस वरहन लइके? तोहरे झिनकू जे हैं, हमरे पिंकिया के साइकिलिया तूर दीन है। अरे यार, तो अबही उ लड़िका है, नासमझ है हो। अरे तो आपन काहे नाई तूरत है? अरे तो यतना नासमझ थोड़ी है। देखो, अगर लड़िका है तो लड़िका घतिन रहे। अरे जनतिउ नाई, उ बड़ा नासमझ है, नादान है, बहुत सीधा साधा लड़िका है। वका दुनिया के बारे में अभी कुछु पता लता नाई है। अरे जब बेवकूफ कहे क है तो यतना घुमाई फिराई के काहे कहत हो? जैसे जर वैसे पलई। तू तो चुप्पई रहो सार, नहीं तो मारि के खोपड़ी खोल देब तोहार। हाँ तब का, सुखे भैया बिल्कुल सही कहत हैं। अरे ललका, तू तो एकरे बात पा जायु ना। ई झूठऊ का हाँ मा हाँ मिलाए रहत है कि ताकि केउ जानि ना पावे कि यनहू बेवकूफ हैं। तोहरे आगे सब बेकार है, जवन कुछ हौ धरती पर तुही हौ। चलित है भैया। तो जातेउ नहीं, केसे बतावत हौ? जाबो तो अपने घरे जाबो। नाही, हम जाब तोहरे घरे। का करे हो? ढेर दिन होई गए, काड़ा नाई गए हो ना, तो तोहरे ढेर बात आवत है। अब तोहार दाल नाई गली ये सुखे, तू केतनो चूड़ी चढ़ाए का आओ, एक हाथ काकर नौ हाथ बिया बताए का आओ। हम घरा पहुँच के खाली जैसे कहित हन कि खूबसूरत हिउ तो चाहे जवन करबो का, बस यतने में तो मोटका फूल के गोबर होइ जात ही, सारा कष्ट वकर खतम होइ जात है, दुख दर्द सब भाग जात है। बस हम्मे खाली टुकुर टुकुर ताकत ही मोटका। मोबइलिया मा रिकॉर्डिंग चालू किहे हन, चलित हन घरा तब सुनाइत हन, तब देखित हन कि भौजी का कैसे खुश करत हौ तू। अरे सारे, 100-200 कमीना मरा हुइहैं तब जाए के तुअर जनम भय हुई। तोका मारे कम, लतियावे ज्यादा, तोका मारि के तुअर खोपड़ी खोल देब सारे, सुनाए अगर रिकॉर्डिंग तो तोय।